प्रधान जयराम। कौन है बे? भैया, भैया जयराम। और भैया, ठीक है। राम बहादुर, का हाल चाल है? ठीक है प्रधान। का हाल है मौजा के हो? मौजा का हाल चाल पूछा ना, मौजा का हाल चाल बहुत खराब ही है। का बा हो? अरे जौन रोड बनवा दिया का बा, सीसी रोड, ये पानी में जानता उधर जाता है, कौनो मतलब का रोड नहीं ना यार। अरे तो यार, ई गुहार करे वाली चीज है यार, आपन मनई होके यार कुलिन चिल्लात हा, जनवावत हा पूरे मौजा भरे में यार। ले का पकड़ा। अभी मजा आएगा ना भिड़ू। यह प्रधान, हाँ? रोड नंबर 1 के बनवाए हैं। हाँ। ठीक है, और गांव देश में यही दम के रोड चाहबे करी, कौन है कि ट्रक आवे जाए का है, मोटरसाइकिल साइकिल अइहें जइहें। सही है। ठीक है प्रधान, एक बात इहो है हाँ? कि अगर मौजा के हित में तू सेवा करत रहबे ना, हाँ। तो कबो हरबे ना तू। ठीक है? सही कहता हो। हाँ, प्रधान हमारे मौजा तुम्हें राजा, बस ऐसे सेवा करे जा बस। अरे ठीक है हो राम। हाँ, ठीक है प्रधान जयराम। तोरे सबके सेवा में हमेशा हम जान ले तैयार रहबे। प्रधान जयराम। कौन है बे? भैया, भैया जयराम। और भैया, ठीक है। राम बहादुर, का हाल चाल है? ठीक है प्रधान। का हाल है मौजा के हो? मौजा का हाल चाल पूछा ना, मौजा का हाल चाल बहुत खराब ही है। का बा हो? अरे जौन रोड बनवा दिया का बा, सीसी रोड, ये पानी में जानता उधर जाता है, कौनो मतलब का रोड नहीं ना यार। अरे तो यार, ई गुहार करे वाली चीज है यार, आपन मनई होके यार कुलिन चिल्लात हा, जनवावत हा पूरे मौजा भरे में यार। ले का पकड़ा। अभी मजा आएगा ना भिड़ू। यह प्रधान, हाँ? रोड नंबर 1 के बनवाए हैं। हाँ। ठीक है, और गांव देश में यही दम के रोड चाहबे करी, कौन है कि ट्रक आवे जाए का है, मोटरसाइकिल साइकिल अइहें जइहें। सही है। ठीक है प्रधान, एक बात इहो है हाँ? कि अगर मौजा के हित में तू सेवा करत रहबे ना, हाँ। तो कबो हरबे ना तू। ठीक है? सही कहता हो। हाँ, प्रधान हमारे मौजा तुम्हें राजा, बस ऐसे सेवा करे जा बस। अरे ठीक है हो राम। हाँ, ठीक है प्रधान जयराम। तोरे सबके सेवा में हमेशा हम जान ले तैयार रहबे।